हमसे होई नाही गोहूँ के कटाई रजऊ, हाँ कटाई रजऊ, लागी घमवा तो मेकअप छूट जाई रजऊ, लागी घमवा तो मेकअप छूट जाई रजऊ। हम जानत रहेन मोटका, हम जानत रहेन, परसलिए के निहाय तू अबकिउ लीला भरबू और भरियो। यही से हम कटावे दवावे खरती मनई लगाए के चला आए है। जाई कुल का देखि आई सारे काम करत है कि नाहीं। मनइवन का लगाए के चला आओ काम पे, और अपुना न रहो तो बराबर कटते नाहीं। यहर वहर मर्दे वहर बीड़ी फूकिहैं और मेहररुए हुआँ बैठ के गप्पा मारे लागत हैं। नीक किहो जौन मनई तनई लगाए दिहो अबकी काटे दावे खातिर, नाहीं तो हम सब वहीं सती होइ जाइत। जाओ देखि आओ कि कतना कटनक चान है, तब आओ तो खाना पानी हुए। ठीक है रे मोटकी, जाइत है हम खेतवा से होए आइत है। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, गेहूं के खेत में गांजा पी लेने दो, गेहूं के खेत में गांजा पी लेने दो। अरे वाह रे खेलावन के बप्पा वाह, मजूरी देई हम, खाना पीना देई हम, और बैठा तू गांजा पियत हो, हैं? गांजा पियत हो तू? तुहे गोहूँ काटे कहि के गयन है और तू गांजा पियत हो? अरे बाबू, हम गांजा वांजा नाई पीत, उ तो आज देहिया थोरे सुस्त लागत रही, तो हम कहेन लाओ एक दम मारी, ओकरे बाद देखो तोहार खेतवा आधा घंटा मोलार देइत है कुल की। एक बात जान लियो काका, चाहे एक दम पियो, चाहे दिना भर पियो, हमसे वसे मतलब नाई है। परव का ट्रैक्टर कहि के आए है, तो बिहान संझा भरे में हम्मे खेत खाली चाही। काटि के बोझ बान्हि के एक कूरा लगाए देहो तू, और जो न भई रही तो देहिया खलियाए लेब तोहार बुढ़ऊ, तोहार देहिया खलियाए लेब। एक बात और जान लियो, ई जौन चिलम जलाए पियत हो, कहूँ यहर वहर न धरो न बहायो, नाई जो खेते में आग लाग तो काट डारब तुहें, काट डारब ससुर नहीं के, काट डारब तुहें। का भा चिंकिया के बप्पा, तोहार मुँहा काहे फूला है? एहमे काहे रिसियान हो? अरे तुहसे का बताई रे मोटकी, अबकी एकदम असाध ही मनई लइके आए है, हम एकदम असाध ही मनई है। बैठा चिलम गांजा पियत रहे और एक जनी बैठी पीछे केहू ताड़त ही रहे। बताओ, यह मेर करिहैं तो खेत कटी? अरे गोहार लागो हो, आग लाग गए बड़के बप्पा, आग लाग गए, गोहार लागो हो। दौड़ो बड़के बप्पा, दौड़ो, आग लाग गए, बाल्टी ले पानी लेके दौड़ो बड़के बप्पा, आग लाग गए, आग लाग गए, दौड़ो हो, दौड़ो। अरे का भा रे, का भा कलुआ, कहाँ आग लाग गए, कहाँ आग लाग गए रे? का भा रे कलुआ, कहाँ आग लाग है? अरे बड़के बप्पा, अपने गोहुआ खेतवा में आग लाग बाय, कुल बरा जात बाय, कुल नाश होई जात बाय। बड़के बप्पा दौड़ो, कुल बरा जात बाय खेतवा आपन। वाह रे बुढ़ऊ, तोहरे जाती आग लाग जो होई, जो जानी पायन तो गटैया बाल दिया बाज वन के। कहे रहन चिलम पी के यहर वहर न धरे आपन। अरे दादा हो, नास होई गए हमार खेतवा, नास होई गए भैया, नास होई गए हमार खेतवा। हम लुट गए, बर्बाद होई गए, इतना भरती भाड़ा लगाए रहन, कुल बर्बाद होई गए। यही के बदौलत काव काव करे के सोचे रहन, बर्बाद होई गए भैया, हम बर्बाद होई गए। अरे चिंकी के बप्पा, रोज चिल्लाओ ना और दमकल के लगा फोनवा करो, कम से कम आके बुझावे तो, जहाँ तक अगिया नाई पहुँची है, उ तो अनजवा बच जाए, नहीं तो कुल यही में जर के राखी हुई जाए। हाँ बड़के बप्पा, फोन करो, फोन करो दमकल के लगे। अरे नंबरवा का है दमकल के, हमरे नाई याद है, बताओ हो। 104 बड़के पापा, 104। अरे सारे ऐबहा, 104 तो महिला डिलीवरी वाले क हुए, दमकल का नंबर पूछित बा तुहसे। अरे 101 बड़े जने, 101। ध्यान देहो भैया बहिनी लोग, जब कहूँ आग लागा देखेव तो 101 नंबर पे फोन कइके जरूर जानकारी दे दिहो, काहे कि आपका एक छोटा सा प्रयत्न कई लोगों के जान बचाए सकत है। अरे बड़े जने, अपने खेतवा में अगिया कैसे लाग है? अरे काकी, उहे बुढ़वा मैदान करे आए रहा होई अपने खेतवा में, बीड़ी उड़ी पी के यहर वहर धई दिहे होई, बस लक्क से लागी गए है अगिया। जाओ सारे, निहायत खुरापाती है तैं। उ मैदान करे नाई आए रहा, वका हम गोहूँ काटे में राखे रहेन, और उ बीड़ी उड़ी नाई पियत, उ चिलम धई के फूकत है, गांजा पियत है, गांजा, वही चिलम धई के कहूँ चला गो है, बस वही से आग लाग गए है लक्क से, उ बीड़ी उड़ी नाई पियत बुढ़वा। अरे बड़के बप्पा, काहे तू टेंशन लेत हो? आग लाग गए, लाग गए। हैं, तोहार कौन है? बीमा उमा तो कराएन होबो? सरऊ नहीं कहे, हियाँ हम आपन बीमा नाई कराए ही, खेतवा के बीमा के करावे जाई? यह देखो इनका, दिन भर मोबाइल में यूट्यूब पे भोजपुरी वीडियो उहे देखत रहत है, कभो काम के जानकारी नाई देखते हो। बीमा उमा कराए होते, कट्टे से रुपया पौते हो। हे भैया बहनों लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो और कमेंट में जरूर बतायो कि वीडियो आप सबका कैसा लाग।